दही इकट्ठा होई गवा है, आज हम मथि लई, अपन माठा बन जाए, कई रोज से खाए का नहीं ना। आदत ही परी रहत तो बिना माठा दूध दही के नीके नहीं लागत खाना। बड़कई जिज्जी, आइ गई होइहैं माठा मांगे। अरे बड़कई जिज्जी, अबै मथत आवै हो? हम जानी मथि भई होए। बड़कई जिज्जी, लोटिया लइके आना ती, माठा दइ देतू। हाँ, हाँ, हमका पता चलि गा कि माठा मांगे आए। बैठा, अच्छा, अबै दियाबै। मथि तो लई। हले बड़कई जिज्जी, लोटिया रखि दीना। बड़ी ब्यार होइ गई बड़कई जिज्जी, अत्ती खान तो मथि लेतू रही रोज। का करी, आज घर में काम धंधा ज्यादा रहती, साफ सफाई हम कहन करि डारी, कपड़ा लत्ता फींचा है, आ हुआँ दहलीज में लीपे का रहा है, त लीपा है, काम बहुत ज्यादा रहा, काम अब फुर्सत पाएन तब मथै बैठेन। बैठा, अच्छा, मथि तो दिहे दई थे लोटिया में। ए बड़कई जिज्जी, ती कुछ सुनाए जातू, अब यही लग्गे मथतू है तो का हुआँ सूखे सूखे बैठाया है? मतलब हमहिन माठो मथी हो, हमहिन तुका सुनउबो करी कुछ, हैं? बड़ी नगद नारायण मिली। अरे बड़कई जिज्जी सुनाओ, गवने सवने सुने खातिर तो तोहरे घरे चली आइत। गजब तोहरी चोटी ए हो जेठानी, गजब तोहरी चोटी ए हो जेठानी। अरे कौने स्कूलवा मा कैलू पढ़ाई, कैलू पढ़ाई, हाँ कैलू पढ़ाई। अरे कौने स्कूलवा मा कैलू पढ़ाई, नियत तोहरी खोटी ए हो जेठानी, नियत तोहरी खोटी ए हो जेठानी। गजब तोहरी चोटी ए हो जेठानी, गजब तोहरी चोटी ए हो जेठानी। बस बहिनी, गाय दीना, अब हमसे गावा नहीं सपरत। बढ़िया तो गाए बड़कई जिज्जी। मथि लई बहिनी, हमारे भैंसिया पियासी मार चोकरत। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, भैंसिया वैंसियन का पानी पियाए दियो। अभी टेम लागे तो हम लोटिया धरि के जाइत बहिनी, अपन बाद में यहाँ फिर लइ जाब। अरे छोटका, टेम तो लगत ही, तनके कामन में यहाँ जल्दी थोड़े होई जात है। अच्छा ठीक बड़कई जिज्जी, आराम से कर लिहा, संझा तई खाब, फिर हम लइ जाब। या नहीं कि दुइ एक ठई भैंसिया पालि लिए, सपरत नहीं ना। अब चार चार ठई भैंसी हम पाले हन, मेहनत मजूरी करित है, तो बनाइत है माठा दहियो, लेकिन सबका फ्री में मिल जात हियाँ माठा, तो का करिहैं भैंसिया पालि के? माठा मथो खाली भरी बैठो कि आइ जइहैं लोटिया लइके। पतोहिया रे! आइ गई सासू अम्मा, बैठो। ला, खाए का निखार दी, जल्दी से खाए लई, जाए का हमका कहूँ। कहाँ जाए का सासू अम्मा? जाए का है का पुल्लीवा का जौन है कि देखवारी आए रहे तो बोलाइस बुढ़ीवा कि चली आए ठई दुआरे बैठी रहे अपन, ठीक रही बूढ़ बुजुर्ग में। अच्छा, अच्छा, पुल्ली बच्ची के आए रहे देखुआ। अरे भले वही का बिचारी का बियाह होई जाए, बड़ा टेम होई गवा है, बड़ी उमिर होई गए सासू अम्मा। हाँ, उमिर तो होई नहीं गवा है। अब का करे, वही के घर में कऊ करैया धरैया नहीं ना, दान दहेज का चक्कर परी जात है जेठैया, जौन है कि बियाह लागत दान दहेज के मारे बुढ़िया बिचारी कैंसिल कर दिया था, कऊ कमाए धमाए वाला होत तब तक बियाह होई जात। हाँ, हाँ, सासू अम्मा, वो तो है ही है। ला, हमका खाए का निखार दी, माठा मथिस बाद में। बैठा सासू अम्मा, हम आइत है लइके खाना। अब की दही काफी इकट्ठा होइगा। सोचित रहन अपनी बिटियन का बलाई लई चंपा चमेलीवा हुनका, त अपन लई जाए माठा वाठा। हले सासू अम्मा, खाए लिया। हाँ, हाँ, पतोहिया खाए लेबे, कही तरह है ना। हाँ सासू अम्मा। कि चंपा कहियो चमेली के बलाई लई, माठा वाठा लई जाए, अब की दही तो खूब इकट्ठा होइगा। हाँ, बोलाई लिया सासू अम्मा, का ही छोटका लइके आई लोटिया, उनके धरी, उनका दिया का। ई छोटका पटका होरी तो औरू जैसन देखिहैं माठा घिउ मथत, फटाक से फाटी परिहैं लोटिया गिलास लइके। अपने अपने घरन में नहीं मेहनत करि सकती हैं कि ले आवे एक आधी भैंसी पाल लिए तो खाई, मांगी मांग के काम चलावा करती। अब का करी सासू अम्मा, टोला पड़ोसी के बात आए, कुछ कहता तो नहीं बनत है। नहीं दिया के माठा दूध दही, कुछ नहीं दिया। चंपा बहिनी उनका बुलाए लई, उनका दे दिया, हमरे खुदे बहिनी बिटिया है। अरे सासू अम्मा, थोड़ा का दे दिया, लोटिया रखी गई है छोटका। तोहिन तो नानी बढ़ावा दी है टोला मोहल्ला वालन का, तोहिन ही। का करी सासू अम्मा, अब चाहे जौन समझो, और केहू कौनो चीज मांगत है तो हमसे नाही नहीं करत बनत। मेहनत तू करो, मांगे वाली खड़ी रहती, उनके कौनो मेहनत लागत। चलो ठीक होइहै सासू अम्मा। मम्मी हो! का या बिटिया सलवानी, सोए के उठी गई? हाँ मम्मी, सोए के उठी गई। मम्मी, हम चाय फेन खाबे। चाय फेन खइहो? फेन तो हइये नहीं बच्ची घर मा। अरे हइये नहीं तो हमार नात अकेली नहीं है, आई जा ले आ जा दुकानी पर से। सासू अम्मा माठा मथित रहन, अब हम फेन लावे जाई। हम नहीं जानी, तो हमका चाय फेन खाए का। अरे आयो ना बिटिया कहिया। चलो अच्छा भाई, बैठी रहबे, माठा मथि लई तो फिर ले आई, फिर चाह बनाई दई। वही के भूख लागी अब भाई, माठा मथिहैं तो ई चाह बनइहैं तो लइके अइहैं, जब तक तो वही के पेट कलौले लागी। आओ बिटिया आओ, दाल भात थोड़ा खवाई दई, दादी के साथे खाई लियो। जा दादी के साथे दाल भात खाई लिया जा थोड़ा। हम ना खावे दाल भात, हमका जाई था। इनके तो और आज माठे न मथी जाई, बार बार उठी था। हाँ बिटिया, सलोनी अम्मा लावे गए फेन, हमरे साथे आ बैठा है। अब ना बैठा तोरे साथे, तू गंदी हौ। देख तई का कहत है, तू गंदी हौ। और गंदी काहे कहन दिया? तोरी दादी आहिन तोका मयाइत है, तो कहत गंदी हौ। तुम हमारी मम्मी का हल्ला करतू है। ससुरी गई है, ई कौनो बात सुन लिए तो वही का जौन है दिमाग में बैठाए लिया। अरे राम हो राम, मारी मूड़े मूड़ धरिया है। ई का जनी कहाँ का गए मोटकी माँ, दिखात नहीं ना। सर्दी जुकाम बुखार हमारी चल रहा खूब। कह दे दवाई लावे, पानी लावे, हमका खवावे आए। मोटकी, मोटकी रे। अरे सलोनी का पापा, आज बड़ी जल्दी आएंगे ड्यूटी पर से। का करी, छुट्टी लेके चले आवा। मारी हमारे मूड़े मूड़ धरे, जुकाम सर्दी बुखार है, चढ़ा जैसे बुखार। ले पैरासीटामोल हुए तो दे दे आए। अरे दादा दादा, बुखार चलिन रहा है साइड। अच्छा रुको, पहुड़ी जाए खटिया मैया, हम लेके आए थे। टेंशन ना लिया, हम लेके आए थे। बतावा, हमें सलोनिया का पापा का बुखार हम जनबो नहीं भयन। घर के मनइन के कुछ होई जात तो हमका किंचा नीक नहीं लागत। खाई लई दवाई, चुप्पे पहुड़ी आराम करी, 2-3 रोज अब ड्यूटी ना जाब। तुम किंचा टेंशन ना लिया, लिया दवाई लेके आया ना। भैया मोटकी, इतने सारे पत्ता कैसे ले आई? अब का जानी, पढ़ी लिखी तो है नहीं ना। हम पूरे पत्ता उठाए लाए दवाई के, जौन हुए पैरासीटामोल अपन पढ़ के निकाल लिया टिकिया। टेंशन ना लिया, तो निकाल लिया, खाई लिया। अब या तोहरे लिए कुछ बनाई दई। का बनाई दिया है? कुछ ना बना। ला पानी ला। ला हम पियाए देत। हाथा ग्वाड़ हमारी पिरात ही। अरे तो हमसे बताई दे तू सुबेरा है, हम तुमका जौन है हाथ ग्वाड़ मींज दे, ड्यूटी ना जा तू। ला ऐसे फैला ग्वाड़, हम मींजे दे था। तो खराही दिया हम यहाँ, हाथ ग्वाड़ तो पिराता ही है। तेल ले आई का गरम करके ती लगाई दे? तेल न लावा, ऐसन मींज दियो। का होई गा रे? अरे अम्मा, हमारी मारी आज बुखार चढ़ी गा, हम जल्दी चले आवा है ड्यूटी पर से। हाथ ग्वाड़ वही मैया घरात ही। हाँ तो दवाई वाई खाए कि नहीं खाए? दवाई दी सिलाई के मोटकी। हाँ, गोड़ा वोड़ा मींज दे मोटकी, मींज दे हमारे बेटवा का, नीक हो जाए जल्दी। सासू अम्मा, तुम टेंशन ना लियो, पति के सेवा करब हमारा धर्म कर्तव्य है, हम करब। केहू का तकलीफ में हम नहीं देखा चाहिए अपने घर में। चल मींज दे, अच्छा मींज दे, हम दुआरे बैठे सलोनीवा का लगे। ठीक है सासू अम्मा, मींज दे तो आई थे, फिर रोटी वोटी बनाई जाए। तो टेंशन ना ले, हमारे अतनी भूख नहीं ना। हमारे पतोहिया हमारे बेटवा के खूब सेवा करत, हमारी खूब मौके मौके पे सेवा कर दिया था। बस कर, रहा दे, होई गई। अरे तुम रही जा, हमका मींजे दिया अच्छे से। बस रहा दे, जा रोटी वोटी बनाई दे, जा, जा। अरे मींज दिए दिया, फिर हम बनौबे जाए। ए दादी, तुम तो कहतू रही कि बुआ आई है। कही त रहेन बच्ची पिंकी, फोनो कराई दी ना रहे, दोनों बुअन का बाय I नहीं ना। अम्मा री। लिया आई गे बिटिया, अम्मा पिंकीवा तोका यादिन करत रही। का करी अम्मा, फोन करावा है तो चली आवा है। अरे नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागै, नैहर का सुखा चैन राजा बड़ा नीक लागै। नैहर का सुख चैन का बात है अलग है महतरिया। औ निकिता ना रही बिटिया, औ निका चंपा का कहन चली आयो। का जनी वही के सास अवइन नहीं दिहिस का, हमका लागत हम चली आवा है। आवा, अच्छा बैठा हुआ, आवा। नानी नमस्ते, नानी नमस्ते। नमस्ते भैया, नमस्ते बच्ची। और पिंकी बिटिया सब बढ़िया है? हाँ बुआ, सब बढ़िया है। आ हम तुम सब जने खेले चली। जा लड़कवा जा, खेली आ जाए पिंकी दीदी के साथे। और बताए अम्मा, भौजी कहाँ है? अबे दे बोलाई था। पतोहिया रे, ओ पतोहिया, पानी वानी लाया तो आनंद आई। हले बच्ची। नमस्ते भौजी। नमस्ते बच्ची, नमस्ते। पाहुन नहीं आए का? अरे चले आवा करे कहीं कहीं नंदोई जी। अरे भौजी, उनका जनतुआ है, बड़ा काम है। अब चार ठे लड़का उनके लगे छाड़ के आन, दू ठे के लइके आए ना। हले अच्छा, हाथ गोड़ धोए लियो, फिर चाहवा बनाए दे था। हाथ गोड़ धोए लियो बच्ची, हम चाह लेके आए था। ठीक है भौजी, धोए ले बिटिया, धोए ले, धोए ले बच्चा, पकौड़ी लेके आई पतोहिया खा। यही खातिर तो तोहिका बुलाए ली ना, माठा वाठा मथे है, अपन लई जाइस, रह ली सैसी दो चार छह रोज। अम्मा आए ना, हम तो महीना खाड़ का हमका छुट्टी, अब का हुआ रोज रोज थ्वारे आई था। अब शिवरात नंचिया, शिवरात विरात करिन के जावा। अरे बिटिया, बढ़िया बढ़िया भले है, शिवरात करके जा। कई तारीख का है अम्मा? का जानी बच्ची, 26 तारीख का तो सुनी था शिवरात्रि। अच्छा अच्छा अम्मा, हाँ तो ठीक है, शिवरात्रि विरात करके जा। हाथ गोड़ धोए लई अम्मा, बैठ के तब फिर बतलाई। अरे नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागे, नैहर का सुखा चैन बहिनी बड़ा नीक लागे। ले अम्मा, हाथ गोड़ हम धोए लीन, भौजी से कह दे लोटिया वोटिया उठा ली जाई। तो टेंशन न ले, सब कर ले तोरे भौजी। ले चंपा बहिनी, चाह पिए, पकौड़ी खाओ। अरे भौजी ला, पकौड़ी हिये तो एक चरफर चरफर खाए का मिलत है। हमारे ससुरी में यहाँ के बनावे, के खाए? हाँ, नहीं तो आलस आवा करत है। बिना मेहनत का तो सबका नीक लागत, मेहनत करे के परे तो जानि परे। खाइ ले बिटिया, खाइ ले। ए अम्मा, संझा कहिया फरा वरा बनवाए ना देती। ए बिटिया, संझा क तो न बनि पाई, दाल वाल फुले दिया है, सबेरे तक का बन जाई। ठीक है अम्मा, सबेरे वही खातिर बनवाई देती। ठीक है बच्ची, हम कहे दे। पतोहिया रे। हाँ सासू अम्मा। दाल फुलाइ दीस, बच्ची का फरा खाए के मन, खाए लई। ठीक है सासू अम्मा। जौन जौन खाए के मन हुए, महीना खाड़ रुकी है, अपन खाए लिहिस। अरे राम हो राम, आज हमरे बुखार चढ़ है। अब कहि दिया भाई, सासू अम्मा से तो यह कही है कि बहाना आए करती है। का करी, फरा के आर्डर लगाइन हमारी नंदा रानी, बनावे तो परबई करी। बनि गई रे पतोहिया? कहाँ सासू अम्मा बनि गई, एक घान चढ़ाए हैं ना भाई बस। देख लिया रे अम्मा, ई जानी बूझ के भौजी नहीं बनावत है, द्यार कार्य है। अरे हमरे फरा का खवास लाग, सबेर होइगा, नाश्ता वास्ता में है, तई बनौता ही नहीं ना। ए सासू अम्मा, रात का हमरे बुखार चढ़िया रहे, सवेरे हमार कौनो काम करे के हिम्मत नहीं पड़ता। चंपा बच्ची तू बनाई दे तू आए, सब कुछ करिन दीना है, खाली इनका पकावे का है बसी। अब बुखार चढ़े चाहे तोहरे चढ़े जूड़ी, तोहरे रहते भैया हमार बिटिया बनावे बैठे अब खाना। देख लिया अम्मा, 2 दिन हमका आए नहीं भई, 2 दिन में जौन है कि अकुताए गई अकुताए। ए चंपा बच्ची, वो बात नहीं, सही में हमरे बुखार चढ़ा है। सासू अम्मा, सही में बुखार चढ़ा है, हमार हिम्मत नहीं पड़ रही अब। चुप्पे चाप फरा बनाई दिया ना, हिम्मत या ना हिम्मत हम बताऊब। आई बड़ी बहाना लइके बैठे, बुखार चढ़ा है इनके। थरिया भर लीले खातिर ना बुखार चढ़िए बा, लील लिया हो। तो बैठ रहा बिटिया, मैं बनत है। हे भगवान, मेहरियन का तो कहू सुनाइए नहीं ना। घर भरिन के तबीयत खराब होइ जा, लइ ले दौरी था, चाह पानी, दवाई पानी, तेल मालिश सब कुछ। लेकिन जब घर के मेहरियन का तबीयत खराब होइ जाए तो कहू सुने वाला नहीं ना। चंपा बच्ची, नाश्ता वास्ता कई भई कि नहीं? कहाँ नाश्ता कई भई भैया? अबे भौजी दिया नहीं फरा बनाए के, रातिन का कही दिन रहा हमका फरा खाए के मन है। आइ गए हमरे मनसवा, इनसे कही त साइत समझाई। कई रे, हम आज वही नीवा रातिन में कही दिहिस रहे, हैं, कि फरा बना के हमका दई दिया, तबे तक का तोरे फरा नहीं बनी गे। कई नहीं आई, हमरे बिटिया कढ़ावती बतावती कि चंपा बच्ची जौन है कि एक घान फरा बनाई दिया। का करी जी, हमरे माँ जैसे रातिन से बुखार है, हमारी हिम्मत नहीं परत कौनो काम करी है। जबरियन हम दाल पीसा है, बनावा है, कही तरह ती पकाई देती बैठे बैठे, हमारी हिम्मत नहीं परत, हमारी वही मैया मूड़े मूड़ मा धरे है, पैरासिटामोल है ढूंढ के खावा है हम, जब वही दिन खाए रहे तू। ज्यादा बहाना कर रही हूँ, आए? बहाना करे में ज्यादा ही नीक लागत है। हमारी बहिनीवा का देख लिया भैया कि हमार बहिनीवा आई है, ई सही रही महीना खाड़ा, तो तोहरी अकरास चढ़ी गवा भैया, अकरास। वह बात आए बेटा, वह बात आए। हम तो सोचित रहन हमार मनसवा तो समझबे करी है, इतना भगवान इनके हम सेवा करी थे, तबीयत खराब होइ जात तो हाथन पड़िया धरे रही थे, लेकिन बताओ हमार जो तबीयत खराब हुए तो कहू सुनवाइए नहीं ना। ए जी, हम झूठ नहीं बोली थे, झूठ नहीं बोली थे। काहे का हम झूठ बोलबे? चंपा बच्ची आई तो का भवा, हम सेवा हमेशा नहीं करी थे। हमार सही में तबीयत खराब है जी। अबहिन एक लात मरबे ना तो तोहार तबीयत सबीयत सब अबहिन भुलाई जइहो। ससुरी का यहाँ राम जादव। हमार बहिनीवा का देख के अकरास घुसी गा होई, बतावत कि हम झूठ नहीं बोली था। मेहरियन का दुख दर्द कहू समझे वाला नहीं ना। चल बिटिया, जब बन जाई तो फिर आवा जाई, आवाज लगाई दी मटकाऊ। जाओ, जाओ, हमार बहिनीवा का है, एक महीना रही, चुपचाप वही के फरमाइश पूरा करब। नंदन के सेवा करब, तोहार धर्म कर्तव्य आए। हमार धर्म कर्तव्य आए, लेकिन इन लोगन का का धर्म कर्तव्य आए? कौनो मतलब ही नहीं, बताओ। हमार मनसवा वही बिति का है। अरे कम से कम केउ न सुने, ई घर में तो न सुने। मुदा हमार मनसवा तो सुनबई करे। अब बतावा भला, अतने जोरन बुखार चढ़ा है, दवाई खाए, कौनी तना धंधा कई रहन, लेकिन हमार मनसवा, अबे वही दिन इके बुखार रहा तो हमारी दौरा धूपी लगाए रहन, नीक होइगा तो हमें जाए के एकदम सलकुंती मिली। लेकिन हमार पंचन के घर में कौनो मेहरियन के वैल्यूए नहीं रहते, चाहे जूड़ी रहे चाहे बुखार रहे, इनका टेम पर खाना पानी, टेम पर कपड़ा लत्ता सब कुछ चाहिए। रिश्तेदारो आई जाए, बच्ची नंदो आई गई तब बहिनो, अरे कई लेती हम सब कुछ, दाल वाल पीस के फरा बनाए के धई दिन, खाली घान पकवाइन के तो रहा। अगर कहत नहीं घर में मनसवो साथ न दिए ना, तो समझ लियो जिंदगी काटब बहुत मुश्किल होइ जात है। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। अरे सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ चाचा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखर गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखर गए हो। फूफा लुभाने, फूफा लुभाने, हाँ मौसा लुभाने। अरे सुंदर सूरतिया पे फूफा लुभाने, फूफा लुभाने, हाँ मौसा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखर गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखर गए हो। सैया संगे नहीं है गुजारा, बलम आवारा निखर गए हो। सैया संगे नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। का भा बड़कई जिज्जी, बड़ी उदास सी लगत हू आज, बड़ी दुखी दुखी सी। तबियत तो ठीक है तुहारी? कहाँ छोटका बच्ची तबियत ठीक है, रातिन से बुखार चढ़ा है। ए बड़कई जिज्जी, तोहरे कहतू रातिन से बुखार चढ़ा है? आ तो ई फरा वरा बनावे बैठी बवाल लइके, हैं? इनमें तो बड़ी टेम मेहनती लागत है। अरे जब बुखार चढ़ा रहा तो आराम करतू दवाई ववाई लइके, हैं? बड़काऊ खाना दाना नहीं बनाए सकत रहे, चंपा बच्ची आई हुई नहीं बनाए सकती खाना दाना। का करी छोटका, का करी, हम बड़ी परेशान है। मारी हमरे बुखार है, मारी शरीर वही में कांपत है, लेकिन का करी, न तो हमरे घर में हमार सास सुने वाली है, न तो हमारी नंद सुने वाली है, न तो तुहारी बड़काऊ सुने वाले हैं। हमार मनसा वही बिधि का निखरी गवा। हम तो सोचित रहन चलो क्यों न हमार जौन है समस्या सुनी, लेकिन मनसवा तो सुनबई करी। तुका पता है छोटका, अब चार पाँच रोज पहिले हमरे मनसवा का बुखार चढ़ा रहा। हम इतना सेवा करा, इतना सेवा करा, भगवान जानत है। हमसे केहू के परेशानी हमरे घर में नहीं देखी जात हमका, लेकिन छोटका जब हमरे बुखार जूड़ी चढ़त कुछ होत तो मर जाल की, एक तो हम जल्दी से बतौते ही नहीं, छोट मोट कुछ तबीयत खराब होत, लेकिन ज्यादा आज होइगे तो बतावा है, लेकिन केहू सुने के तैयार ही नहीं ना। कहा थी हमार मनसवो कहा तने हमार बहिनीवा आएगे तुहका अकरास होइगा होई, यही खातिन बहाना लइके बैठी गए लगाए के। का करी, बनाए रहन फरा, का करी, फरमाइश हमार नंद का है। अरे तो बतावा ता भला कई बीत के घर भरी है, हैं? तोहरे माँ जूड़ी बुखार चढ़ा है, अब बतावा भला फरा बनवान जुटी है। रह दिया ना बना, परा रह दिया, जहिका गर्ज होई बनाई खाई। का करी छोटका, न बनौबे तो जाबे कहाँ, पीट पिटाए दिया है, मरिहैं और गरियइहैं, यही खातिर बनाई थे, का करी। मेहरियन के जनतू नहीं, केहू नहीं सुने वाला। अब मान लिया लड़ाई झगड़ा करके नैहरे जाई तो हुआँ कई दिन बस रह बहिनी, कई दिन। अब मरिहैं पिटिहैं, अब और जौन है बुखार जूड़ी में यहाँ, अब नैहरे चली जाई तो हुआँ कई दिन बस रह, रहे के जिंदगी काटे के हियन ससुरियन में। कहत नहीं मेहरियन का सही में कऊ नहीं सुने वाला, कहूँ कऊ नहीं सुने वाला। मेहरिया चाहे जितना सेवा कर दिए घर वालेन के, चाहे अपने हस्बैंड के, कहूँ का सेवा कर दिए, लेकिन जहाँ मेहरियन के ऊपर परत है तो मनई नहीं सुनती कि भला लाव खाने बना दई। हाथ पैर तो दाबे के तो बड़ी दूर के बात है, मेहरिया दबोबे न करिहैं, लेकिन जौन है कम से कम दवाई कराए लावे, खाना दाना बनवाए दिए, यह करवाए दिए, तने में ये मेहरियन का आराम मिल जाए। बस बहुत सुन ली ना समस्या बड़कई जिज्जी, उठो तई हियाँ से। इनका हम बताई घर भरियन कइहाँ, हरामखोरन कइहाँ। बतावा त भला, चार चार ठई भैंसी हरहा पाले हमार बड़कई जिज्जी, पूरा घर भरे में काम धंधा दौड़ दौड़ करा करत है। जे रिश्तेदार मेहमान आवे उनके सेवा स्वागत सत्कार करे, नंदई आवे दू दू ठई लड़का बच्चा लइके बियाना बैठे हैं उनका सेवा सत्कार करे, फरमाइश पूरा करे। अब बतावा भला, वही के आज जूड़ी बुखार चढ़ा तो केहू सुनवइये नहीं ना, हैं? यही बीत के घरैया हम द्याखा है। हमार तो कलुआ के बाप हमरे जूड़ी बुखार चढ़ी जा, तुरंते दवाई करावे, तुरंते कही खाना दाना न बनाए, बासन भड़वा न मांजे, आज हम सब कर लिया, रहे दिवा आराम करो। अरे कही बीत के है बड़कऊ तउन बतावा भला, सास न सुने तो न सुने, मनसवा तो सुनबे करे। जही के साथे सारे का यहाँ जिंदगी भर का फेरा लिहो, सात बचन लिहो, यह बचन आए निभाए रहे। चला तो हमरे साथे तो इनका हम बताई, चला सारे इनका घर भरे न का। अरे नहीं छोटका, का कहतू तुम? ई भी तो न कहो, कुछ नहीं कहिहैं, टोला मोहल्ला वाले से शिकायत करती है। अब कौनो फायदा नहीं न, बेइज्जती हुए, टोला मोहल्ला वाले सुनिहैं वो हँसी उड़इहैं, रह दिया। कहाँ सुधर जइहैं तोहरे कहे से? अरे बड़कई जिज्जी, तू का कहतू सुधरिहैं इनकी माछी? हाँ, कौनो हुआँ भगाए के थोड़े आए, शादी बियाह करके आई है। चला तो हमरे साथे, फरा वरा वैसी जादे भाड़ में है। तुम ऐसे न सुनिहो बड़कई जिज्जी, हमहीं उतार के बहाई। अरे छोटका, ई का करे? हमरे घर में बवाल करवावे में लागी है। ए बड़कई जिज्जी, बवाल नहीं, तुम बोले नहीं जनतू, एकदम सिद्धि बुद्धू बनाए हैं तुमका। चला तो हमारे साथ ही, चला तो हमारे साथ, चला तो इनका सरउन का ये सबका हम बताई चले। हाँ, नहीं तो नए नौखन के यही एक मनसवा बने हैं। हमरे घरन में हमार मनसवा है, तउन कतना साथ द्यात हमार। मरजाल के हमरे किंचा छींका आइ जाए, छींका आइ जाए तो हमार मनसवा सारा कहि दे खाना ना बनाए, बासन ना माजे। कहि बिध के मनसवा है कि बताओ, वही मइहाँ हाथू जरत है, खोपड़ी जरत है, वही मइहाँ हमार बड़कई जिज्जी के। हाँ, नहीं तो। कहू ध्यान का देवइये नहीं न। अरे मेहरियन के जिंदगी हियाँ बर्बाद करे सालिन का। इहाँ जतने मेहरिया सुद्धू बुद्धू, जतने अदब लिहाज करती है, जतने जौन है कि उनके अदब लिहाज का फायदा उठावत जात ही। आजकल का जमाने नहीं रहि गा बड़कई जिज्जी इतना सुद्धू बुद्धू बने का। तेज तर्राक जब तक ना हुए मेहरिया, जब तक आजकल बसर नहीं न केहू। ज्यादा सुद्धू बुद्धू ना बनी रहवा करो। का करी छोटका, हमरे महतारी बाप ऐसे संस्कार दिहे कि हमसे बोलते नहीं बनत है। का करी, लड़ी हम, लड़ी हम ना बड़कई जिज्जी, अपने अधिकार के लिए लड़े का परत, ठीक है? बताओ, अतने बीमार में यहाँ बैठी फरा बनावे, चुप्पे कम्बल अम्बल ओढ़ के ओढ़ो, दवाई पानी खाओ, जेका गर्ज होई सार बनाई। रोजे तो करतू धंधा, एक दिन ना करिया तो मरी ना जइहे सार सब। चलो तो हमरे साथे तो इनका हम पतरा उजार कर दिया अब बहिनी। देख लिहा भइया, अतनी देर होइ गई, भौजी के अब फरा नहीं बनी गे। उ जानी बूझ के लेट करत है कि जौने नंदरानी के पेटे में चूहा कूदे। हाँ भइया, जानी बूझ के तो करत है, तोहरी बहिनीवा का देख लिहा तो एके खून खौली जात होई। अबहिन जाई ते का, अबहिन लतियाई थे जाई अच्छे से। ससुरी कहिया, बतावा तो भला, हमार बहिनीवा भूखी बैठी है, हैं, इके फरा ही नहीं बनी गया अबही तक का? वाह, वाह, बड़कऊ, वाह। ऐसी आ तो बड़कई जिज्जी, एक बात बता बड़कऊ, तू काई नहीं देखात कि बड़कई जिज्जी के जूड़ी बुखार चढ़ा है, हैं? लतियाई हो जाए तुम अपनी बहिनी खातिन, हैं? ना तो तोहार बहिन का देखाए, ना तो तोहार महतारी का देखाए। सबके सब हरामखोर अंधरी है का? अरे, वे तो दोनों अंधरी है, तू तो कम से कम इनके मनसवा ही, हाथ पकड़ के तू का देखा करना चाहिए। देखत ही एक बार बड़कई जिज्जी का हाथ पकड़ के तुमका पता चले, कतना हाथ पाए वही में जरत ही। ई देखा, ई चमचागिरी करे चली आई हमरे घरे। दूध माठा खाए के लीले के पाई जाती ना फ्री में है, तो तरफदारी करे चली आई है। तू का कौनो अधिकार नहीं ना हमरे घर के बीच में बोले, समझ गए छोटकी? ए बूढ़ा, तुम तो चुप्पे रहो, नहीं है जन तुम्हार चोटिया है पकड़ के गिन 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 नचाए दिया भाई, समझ गए? पड़ोसिन आइन तो का भवा, एक पड़ोसिन के पड़ोसिन का हेल्प करब हमार धर्म कर्तव्य आए। ए छोटका, तोहार कैसे हिम्मत पड़ गया हमारी माई का ई विधि कहे का? अपनी सास का कहे जाए, समझ गए? ए बड़कऊ, तई बड़कई जिज्जी के हाथ पकड़ के देखा, हम ज्यादा कुछ नहीं बोली, पड़ोसी का एक धर्म कर्तव्य निभावे आन है। देख तो लिए इनका हाथ पकड़ के कतना जरत है, हैं? तुम अंचन के शर्म नहीं आवत उनसे फरा बनवावे में? ए छोटकाऊ, तुम ज्यादा टिकी टिकी हमरे घर के बीच में तुमका बोले कौनो जरूरत नहीं, समझ गए? के नाटक कर रहा, कहीं के तबीयत खराब, हम पंचे अच्छी तरीके से जानित। हरामखोर चंपा, हैं? चली आउ तू ससुरे से जान बचाए के यहाँ नैहरे में बैठा तू आए, अपनी भौजाइन का परेशान करे खातिर एक से एक फरमाइश लगाए लगाए रोज दिन भर बनवाओ तू। अरे ऐसे बनवाओ, ऐसे सेवा करवाओ, लेकिन जो जूड़ी बुखार उनके चढ़ा है, हैं? तबही ना तुम आए कि जौन उनसे रोटी दाना बनवाए रहे, फरा बनवाए रहे हो। अरे खिचड़ी बनवाए दे तू बहुत आए, हैं? हे छोटका, हम बताए दी ना, हमरे घर के बीच में तुमका बोले कौनो जरूरत नहीं, समझ गए? नहीं कचर दियाबे तोहार मुँह बहिन। अच्छा तो हमार मुँह कचरी है? रुकी जा, ले ले तो प्रसाद हमसे। अरे छोटकी, ये का है? हैं? मच्छर वैसी भाग। ए चंपा बहिनी, हम तुम्हारी भौजाई नाहिन, जौन उनका मुँह कचर देतु है, हम दूसरी भौजाई आइन, समझ गए? आ तुका हम बताए दई थे नंद का धर्म कर्तव्य का होत है। जब भौजाइन का तबीयत खराब हुआ तो नंद का का करे के चाहिए? ए भौजी, हम समझ गए का करे के चाहिए। हम जाई जाए फरा बनाए डरबे जाए, लेकिन हमका छोड़ दिया भौजी। जल्दी जा, ई लग गई जा, ई लग गई जा। हाँ बड़काऊ, दवाई करावे ले जाई कि नहीं बड़काई जिज्जी कहे, बहुत तेज जूड़ी बुखार चढ़ा कि तोहू कहिया वही पतरा उजार करी हम। अरे छोटकी रहाई दी, हम बहिन यही लग गई जाई थे, यही लग गई दवाई करावे जाई थे। और मोटकी, तोहका कुछ करे के जरूरत नहीं, कम्बल ओढ़ के चुप्पे पहुड़, जैका सार मर्जी हुआ बनावे, खाए नहीं ना खाए। हाँ रे छोटकी, तो अपने घर में अपनी सास ससुर, अपने देवरा जेठानियन का सबका सुधारे, हमरे घर में सुधार दी है। आज मान गन पड़ोसी के धर्म कर्तव्य तो बहुत अच्छे से निभाए रे। हे छोटका, बहुत बहुत धन्यवाद तुहार। देखा तो आ बड़का इनका पकड़ के हाथ। हाँ रे मोटकी, तोहरे बुखार जूड़ी तो बहुत तगड़े चढ़ा है। चल बहिन, चल, ही लगे बंगाली डॉक्टर खिया चली, तो सुई लगवाई चले। आ सुई तो लगवाओ बेकारिया, लौट के आए तो इनसे एक धंधा कराए तो हमसे बेजा कऊ होई ना। अब बूढ़ा तू। अरे भाग पछर, पछर वैसी पहले पछर। तो हो समझ लियो, अपने बिटिया के फरमाइश पूरा करे के होए तो या तो तुम खाना बनाओ या तो बिटिया से बनवाओ। ठीक है, बड़काई जिज्जी जब तक बुखार ठीक ना हो जाए, हम रोज अउबे घरे। ठीक ना हो जाए तब तक तुम उनसे एक काम करवाए तो हमसे बुरा कऊ ना होई, नहीं हम पुलिस बुलाए दिया तुरंत। कह दिया भाई मेंटल टॉर्चर करत ही। हाँ, केस में यह लगवाए दिया भाई तो अंदर हो जाए जइहो सब जने। देखे भैया भाई, बाबू बहिनी लोग, यही तना अक्सर घरन में होत है। अगर आदमिन के अगर सेवा करे के पड़े तो औरतें खूब जी जान लगाई देती हैं, चाहे खरुहा से हाथे पैर न दर्द होए लागे, लेकिन औरतन के अगर कुछ होई जात तो मजाल केहू खानो बनाए के दे दिए कि केहू कुछ हेल्प कर दिए। लेकिन आज हमार पड़ोसिन, आज हमारी चाहे जौन समझो, भगवान के रूप में बन के हमरे घरे आई। ई भी इतना करे के चाहिए भैया बहनी लोग, जितना दर्द आदमिन के होत उतने औरतन के होत। अगर औरत आदमी के लिए खड़ी है, सात वचन निभाए रही, अपन धर्म कर्तव्य निभाए रही, तो आदमिन का चाहिए कि अपनी औरतन के लिए हमेशा खड़े रहे, धर्म कर्तव्य निभावे, सात वचन का पालन करे। बाकी भैया बहनी लोग, आप लोगन का वीडियो कैसी लगी, आप लोग कमेंट करके जरूर बतावत जायो। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जो नए प्रिय भैया बहनी दर्शक जुड़त हुए, चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए और लाइक कर दिए, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपन अपन राय जरूर लिखें। तब तक के लिए बहनी भैया लोग दिया जाए इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।